ये जेठान हमार जब से सूरत से आई हैं, इनकर पता ना चलत कहाँ बूढ़ा के लइके हरदम गायब रहत ही। उहै शिकायत, उहै शिकायत भैया, पता नहीं कितना हमरे बारे में सब शिकायत करत ही। और पता न हमार कवन इतना खराबी बाटे जवन हउवे। बतावा, टाइम टाइम से खाना देत हई, पानी देत हई, फिर भी इतना शिकायत। और कहे जा दीदी दाल लिहे आवा, अम्मा से कहि देत, अब अम्मा के लगे गइन त पता ही नहीं चलत दुनो जनी केहर गइन। ए मन्नू। हाँ। आ इधर आ बेटा। हाँ मम्मी, का भवा? अरे भैया झाड़ू, झाड़ू मैं छोड़ कर आऊँ। अरे लगाई ना तोहरे। कहो भैया, बड़की अम्मी के देखा का, कहाँ है? हाँ। कहाँ है? रोडे पे। रोडे पे गई हैं? हाँ। अच्छा लागत दलिया आने कह रहे, वो लियावे गई हैं। नहीं मम्मी, हम सुने रहे ना, हम तोहरे बारे में बहुत शिकायत करत रहे। का कहत रहिन बेटवा? कहत रहिन तू कुछ करतू ना घरे पे। अच्छा, बस बैठी रहत हो चपला मार के। अरे मोरी माई रे, और का कह रहिन? कहत रहिन भैया? तू बहुत, पूजा बहुत चोरी करती, हरामी भी है। हरामी कह रही हमें? हाँ। और का कह रही? और तू साड़ी चुरावत हो ना, वो कह रही। अरे मोरी माई, बतावा, एक साड़ी लियाई दिहिन ना, ये सब ऐसे ऐसे हमरे बारे में कहत हइन। हाँ मम्मी, देखे रहे। बतावा, हमरे बारे में ऐसे ऐसे कहत हइन बेटवा, हम का बताई, तोहार पापा ठीक होते ना, हाँ, तो हमार पापा एकदम अच्छा रहे। अच्छा होते न त ऐसे घरे ना बैठा रहित हम सब, मऊ सब संगे चली जवन हउवे। उनकर आदत खराब बाटे, देखा ऐसे सब चोरी लगावत हई। अब बतावा। बिना फालतू के नाम लगा देते हैं उन सब ने। रात बेटवा एक दिन तुहू सब बड़ा होबा ना, तब बतउबा उनका, घबराई जिन, कुछ कुछ मारत हूँ। ठीक बा। आई जा, देखा आवत है इनकी आई। हाँ। देख के आवत है। हाँ। बतावा जवन हउवे, इतना बतावा, छोट के लड़किया ऐसे कहता कि मम्मी के तोहरे बारे में ऐसे बड़की अम्मी कहत रहीन, त रान पड़ोसी से कितना शिकायत करत होई, वो सब हमरे बारे में का सोचत होई, एकदम अति कई रहे हैं। अब काउ बताई जाए दे, चल सही, पहले भैंसी के पानी पियाए आई तो बताई जवन हउवे। ये छोटका ऑर्डर इतना लगाए हैं, कितना कितना दाल खरीदी, ऑर्डर लगाए देही, पैसा रहा या ना रहा, जात ही अम्मा से कह देवा, अपन जही ले आई, ना जाब। धनुआ देखा के जाम बा, चली देखी नेनुआ फरा बा कि नाई है। देखे, हाँ, एको ना फरा बचई है। चली देखी। जात ही माई से कहब दाल लियावे बिना, और आपन ही माई हो। का हो? कहीं है छोटका, हाँ। जा दाल लेहे आवा वहीं से, और हमरे पास पैसा बा नाई। अब दाल जाओ। अब तो तोहे ऑर्डर लगावे शुरू कर दे। ऑर्डर तो खूब लगाई रही हैं इनका। तोहे ऑर्डर लगावे शुरू कर दे। बहुत, जब से आई है तब से ऑर्डर लगा सब चीज। दाल लेहे आवा, तोस लेहे आवा, और चीनी लेहे आवा, तो हमरे पास इतना पैसा थोड़ो बाटे। तोसे कह दे तू है, इतना दिन, कमा कमा रखे हैं, का ना खियाई सकते चार दिन के? अब तू जा कहा, कहवावा, हम ना कहब, ना हम लियौबे करब, ना हम खाबे करब। कैसे ना खाबू है? लियावा जा। अरे खुदे लिया के बनाई है। ये समझो कि ना बनाई है, खुदे हमार काम रहा, हम कही दे है, अब लियावा ना लियावा, वो तोहार दोनों जने के काम है। हाँ, तो ठीक है, वो है, तू हरदम थोड़ी लियाबू, आज बाटू, बिहान चली जाबू है। हाँ, लियाओ ना हम। हाँ, घर चलबू ना तो झगड़ा करी है। का झगड़ा करी है? करी है झगड़ा, तब वो देखो। चला देख लेबई है। ओकर झगड़ा करी है। हाँ, तो चला, अब हाँ कहे हैं कि दाल लई तबई आवत जाओ। देखा त, नाई मकुल घास बाटे दिया। अरे माई लोगो, हमरे मम्मी की शिकायत करत हो। तो का करी? माई लोग रे? चला घरा, मम्मी हमार पीटे तो है। तो हमरे ना पीटे आए? हम खुदे पीट के बिछाए दे तोरे मम्मी का के। मम्मी बड़ी काहे उ भाई है ना? आ तोहा तो बतावा ले, तोहा पठाए दे, तो ऐसे सिखाए है। मम्मी का भी कम मत समझा हमरे। तोहार मम्मी ने मम्मी दुन्नो जने सिम पर लिए हमरे। क्या चला, हमारे हाथ से निपट लेबे उनसे। हाँ, जा, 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 पैसे मांगे हम दाली बिना के, दाल हम लियाउब ना। कमाई के दे हो तू सब, जाके दे खिलावा तो इनसा। हमरे पैसे ना आए बे भैया। बड़का पापा इतना कमाई के देते हैं, वो खाए डाल तू सब। हाँ। जाना बा, हम मरबो का तो हाँ, ये। बहुत तू चपर चपर बोल था। तो के सिखाए से बोले के? जा जल्दी ऐसे। जाने में ढकेल देब। हाँ? हाँ, भाई, आवत है मम्मी। हाँ, जा मम्मी उगली हवा ढकेल देबी, पारिये का परवाई। ई मरचवा कुल पकई वाला होइ गया, करिए करिए, बड़ा नीक मरचा फरा बा। ई? हमें बड़की मम्मी और माई कहा दिन ने। हाँ। ढकेल दे, निपरुन जाबा, नहीं तो ये चला जाया। तोका कहिन भैया ढकेल दे, निपुर जाबा, कहाँ हईन? हुआँ। आज उन्हीं से हम निपोर देबे, कुकुरे से, इनका से लाज नाहीं लागत। हमरे बेटवा कथिन ढकेल देब, निपुर जाबा। इनका बतावत ही, चल भैया त, आओ। आई आवाज इनका बताई जवन हउवे। कहो, तोहरे से रचको लाज शरम लागत बाटे जवन हउवे? कब लाज लागे हो? सास पतोह गुट बने के बैठी हो, कसम हमरे बेटवा का तू झोंक देबी, निपुर जाबा। जब आर्डर लगाए रहबो त का करब? ढकेल आर्डर ना लगाई, खाली खाई जनबू, आर्डर ना लगाई। केकर कमाई खाई? इना, जब हम ना आवा करी, उहीं से बताई देवा करे, दाल, चावल, गेहूं कुल भरावे के पड़े, तब खाऊ, तब हम अउबे ना करे। आवत की हमसे बताऊ, हाँ, चुप्पे के चली आऊ, बताए रहू आवत कहीं। कैसन तोहार बड़ा भारी पड़ काहे ना भारी पड़े? और तोहार से हिम्मत कैसे पड़ी, कैसे तू हमरे बेटवा का ठेल देबे? तोहार बेटवा ऐसे टपर टपर बोलते बाटे। टपर टपर, अब भाई हम लहवाए देब ना, तो हमार बेटवा तोहरे से ऊपर भारी पड़ जाए। और दोनों जने के भाई ही फोड़ दे भाई। निपोर देब, इहे बोले सिखाई आऊ। कता उहई फूली फूला, कता उहई गोपी गोपा, कता उहई फुसुर फुसुर, कता उहई तोहार से दाल भात उहई फसर फुसुर, कता उहई फसर फुसुर। ऐसे बोलबे करथिन। इहे तो आदत खराब बा ना। तो ये तो हम सिखाए झगड़ा लगा था का हो? अब माई काकी लगे लड़ाई करे। जब जे सही कहा तो का मिर्ची लगबई करे, कलकलाबई करे तोहार सभी के। ये तोहरे मिर्ची लगा। ये सिखवा बार बार। हाँ, तो का सिखावत है? जवन तू सब करत है, वो देखावत बा, वो कहे से हमार बेटवा। चुप रहा, सिखाई सिखाई हमरे बेटवा खराब करे वाली तू सभी हो। ए भैया, तू जा, जा लड़के के सामने बात करब ठीक ना, तू जा बेटवा, जा किताब लेके पढ़ा। हाँ। हाँ, पढ़ा हुई आवत है, इनके छुछ मारो बेटा के लगे जी रहा। अकेले ही खेला तू। वह तो बा, बड़ा नगद आदत सिखाए बा, पढ़ा बेटवा, पढ़ा। पढ़ावत त बटबै की है, पढ़ौबै करब, तोहरा सक नहीं आवारागर्दी करवाई का? पढ़त हो त ऐसे बोलत बड़वार बनई के। बोलत है। चप्पर चप्पर शिकायत करत है, ओके ना। कैसे की है हो, कैसे की है चप्पर चप्पर? तनी नामो बता दे तू ना, झोटिया दे घर ली आई थी। अरे तो तोहरा सक ना चुगलखोर है, रानी पड़ोस जा। कहा बेटा, वो खुद ही करे से तोसी। हम सब तो कहत है, "चलो दाल लियाई, दाल लियाई।" आए त घरे में हऊ, बड़ बड़वार हऊ, जब लड़किया सुनही त महतारी से कहबे करी। त का करी? आजकल कवन ऐसन लड़किया बा जौन महतारी से ना बतावे, ये का बतावा हमें? तू तो लड़े के मूड के मरे बने के आई बाटी है। लड़ब ना, कहब ना, हमार कल्लाए ना, दिन भर खटी बरधक नहीं है, भैंसी गोबर दुआर कुल करी, और तू सब बैठ के तो यहाँ फसर फुसर करत, तोहार से मन में चलत का बा, यही में बताई दे बस, हम कुछ नहीं चाहते। जौन तोहरे मन में चलत, वह सबके चलता है। कब चलता? यहाँ त यहाँ भतारो के लगे फोन चला जाए, हमें ये ऐसे कहीं न, वैसे कहीं न, आखिर दाल ले जावे कहे कवन गलत किए? हम कमात है, हम जाई दाल आना ही। आ जो कमा, हम कमा अकेले दे। खाब का? अकेले खा चाहे जिन खा, रोडे गाँव ना आए तो है लिया के कह दे तू पैसा दे लियाई। कैसन तू कहू अब है आवत है और लप्पा से तगवाई वो हम दाल लियाई, हम दाल, ई कोनो कहे कुछ होता, बड़ बड़वार हो। देखा, बड़ा बड़वार के जतिये हो। तो खुदई सोर धोई देत हो। हम तो धोते हैं तहाँ सोर। कतौ जहाँ रुपया पाई, ओहरे चौड़िया ही, कतौ ये पतोह करी, कतौ ये पतोह करी। हमरे रुपया ना ने, तीन ते हमारी इज्जत ना आइबे। बेगा इज्जत है, तू परी बाटू है। हाँ। इतने फैशन में रंगा रंगा बैठे, बेगा इज्जत है के बैठे रंगाई हो। रंगाई का। कहाँ से बोलिए ये सब बात है? हम खेते में जाते हैं, यही कहते हैं, कबो खेते में झिरकी नहीं दिखाती। अरे, जब घर से फुर्सत देबू, तब तक खेतवा में आई। का आई खेतवा में? घरा करत हऊ। बनवत हई, खियावत हई, माजत हई, धोवत हई, केतना जोड़ाई तोहसे। जय दिन से आई है, देखत है का बने। अब तू आऊ का की हो जय दिन से? तू का एक लड़की खात है ना, हमार तो दुइये पेटवा बाटे है। आज हमरे भगवान बिटिया दे दे, तोहर से भारी पड़ी के बाबा, और तोहर से एक बेटवा है, तेरे मतलब हमारी इज्जत नहीं है। भारी पड़ी है। तोहार सहुरवा भारी बा। बिटिया के भारी होती। हरदम बिटियन के हमरे कहीं, "हट रे, हट रे, हट रे," माँ कुकुरे के नहीं भगावत रही, भगावत रही। तो ऐसे जिन करा, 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 समझो। और न रहत बने भैया, वो बतावा, हमहू अपन, अब का करब, मजबूर रहब, तब हमहू सोचे छोट छोट वाला का अलग होई, लेकिन होई नहीं पड़े तब। जा अलग हो जाए तो कहने रखे और थकवा तब तो तबे तो बोली आवता, रखे हैं, तबे आवत हमरे ना रखे। बाट तो तू सब जने के, तू एक रुपया थकवा तो बहुत देखाता। दाब, दाब तू रख, खूबिया है पहिले हमरे भतारी कमा। दाब दाब रखे, तबई है, ले लू बक्सवा पेटिया कुल ले लू। अरे राम रे, उहे हमार बक्सा देखा, हमार पेटी देखा, तोहरा कबो चेक किए रहीन बक्सा पेटी? हमरे मत बना के का चेक अरे, करी? ना, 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 पहिले एक दिन चली गई शहर जानो। हाँ। अरे भैया चाबी ले के ओकर ना, ये देखा तो मैं काव काव बा है। चोरावे जुआड़ में रहा तोहरे ना चुगलखोर ना आई है। चोरावे चुगलखोरी ना आई करे। चोरी करत हो कि नहीं? नहीं, हम नहीं करी। चोरी तो करबे क्या चीज है? मार, रच के माई बेराम होई गी रही, तो चबिया ही खोस ले, चबिया। चाहे देखी का का रखे हैं। इनके भलाई के लिए कह दे, हमके वहाँ का पता टपक जाए, सब रोवे लगे, बहरे मजा मार के निसार के ले चले, इहो घरे वाले चोराए हैं। मोरी बापा, हमें मरहू बदन लाख ली है। तोहर मरे के समय आएंगे, उसे तू टपक जा, तू तबे ठीक रहा। अब हम कैसे मर जाबे है? हाँ, तू टपक जा, तू ज्यादा ही बोलत हऊ, घरे में फोर करे वाली तू ही हऊ, दूसर केहू नाहीं बा। अब आउते तो बता दू, जा नून लियावा, तेल लियावा। आखिर नहीं कहे, तोहे काहे भारी पड़त, लियाबू ना, खाबू ना। 4 दिन में हमरे पैसा नाहीं रहा, हम इनसे कहे हैं, अब उनकर ना पैसा, उन्हों के जुदा पैसा। हाँ, तो चला, हम पैसा देत है, जा दाल लेके आवा। चला। हाँ, चला, हम देत चला। तू सोई की है ओथा बना, तो हम घर चलावे जाने, तो चला, हम देत है, जा दाल लेके आवा तू। चला। चप्पल पहिन लो, दे दे, बूढ़ा पहिनाए दे चप्पल ना। अरे, बड़ी सेवा करत ही ना, चप्पलो पहिनाए दे ही तो हैं। कहा कोरवा उठाई के लेके चली जाए। आ, तो उठा ले तो। मजा खाई नहीं ही। उठा ले। हाथिये से पाली है, मजा खाई नहीं ही। तोहे के उठाऊ पाए? अरे, तो चला। अब आए कहा था, अरे हाँ, मार दिखाई दे फिर तू। चला घरे में, चला। केस ठेले था, तू ना जा। अरे, हमरे मम्मी के किधर मार था? मरबे के, चला, चला, मार। चला, चला। अरे माई रे। चला। चल, चल, चल।